धतुरब, एतना धतुरब भैया। उनकर आज हम छट्ठी दूध निसार ले। अरे नाहीं, नाहीं। ओ, के हवा? ए बूढ़ा। अरे दादा, तू हया? रुको, अरे बिटिया, अपने माई बोलावा हो। दादी। का बेटी? मछली शहर वाले दादा आई हैं, बोलावत हैं, आवा। अरे मोरी माई रे, कहाँ दादा आई गए? अरे का रुकमणी? का? अरे बुढ़ऊ आई गया। अरे भैया, तोहईं से मिलइ आए हो। बैठा तब। हाँ। कुर्सी तो ना आई ना, बैठा। अरे, अरे परेशान जिन हो भैया, हम ही बैठ जाब। बैठ। अरे मोरी माई। अरे रुकमणी, गोड़वा अब काम नाई करत। लकड़ी देई का बैठे के? नहीं, नहीं रुकमणी, तनके रहइ भैया, रहइ जा, हम बैठ जात हई। कहाँ गई नतिनिया हमार? अरे बप्पा, अरे। और बतावा रुकमणी, का हाल बा भैया तोहार? कुल हमार ठीक है ठाक बा, आपन बतावा बुढ़िया। कैसे बा? ठीक बा भैया। अउ भैया, हम डोल नाई पावत रहे। अउ कहत हई भैया, ओह दिन हमार बुढ़िया आई रही का? हाँ, आई तो रही ना। अच्छा। बहुत शिकायत करत रही। ए भैया रुकमणी, ओकर छिनियारी के सुरुगै सुभै आदत बा। अरे, वो तो कहत रहे ना, माँ बुढ़ऊ एकदम काल सुबह गए रुकमणी, उहै यशोदा हईन, पहिले वाली। तो हमहू जान के कैसे बुढ़ऊ सुधरे, कैसे यशोदा सुधर गए। अरे भैया रुकमणी, ओह दिन गई बुढ़िया, ई झगड़ा मचाएस बेटवा पतोहू से। कहै, इहै कहै छिनियार, अरे रुकमणी के बेटवा पतोह बहुत सेवा करत है, तोन्हन काहे क हमार नाई करती? इहै जोज मचाए बा। तो भैया हम सोवा रहे, हमार दिमाग काम करेस कि झगड़ा तबै शांत होए, हम जाए रुकमणी के पूछ आई का बात रहा। रुकमणी, तू पहिले के समझदार हऊ, आपन घर बसाई ले गऊ। बुढ़ऊ ना रहे, लेकिन तू आपन घर भैया बहुत बढ़िया बनाया घर आपन, बहुत बढ़िया बनाऊ बिटिया आपन घर। समझे आए का बात रहा? का बात रहा? अरे, उ तो बूढ़ा इतना शिकायत किहिन, इतना शिकायत कि हमार बेटउआ ऐसा बा, पतोहिया ऐसे बा, हमार बेटवा पतोह हमसे कहा, कहा हमके हमार बेटवा पतोह बहुत सही है। ए रुकमणी, ना ओसी हम जवाने में सुख पाए। हे रुकमणी, ना ओसी हम जवानी में सुख पाए, ना बुढ़ौती में सुख पाए। ऐसे लटम सटम चलत हई। हम तो कही कि भैया भगवान हमई लई चलई अब। अभी दुनिया में रहै लायक नाई भैया। अरे बुढ़ऊ अबहीं जावत, बूढ़ा का हाल होए? अरे ओकर वैसे ही नेत बा, वैसे ही उमर आई बुढ़िया। बेटवा पतोहू के ऊपर हरदम कच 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 कच। ना उन्हन खाब देख सकत बा, ना पहिनब देख सकत बा। हरदम कच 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 वही घरे मचाए रहत। रुकमणी, हम केतना सुनी हूँ, सुरुवै सुनत चला आवत है। भैया कुछ बतावा तू, कुछ बतावा का करी? का बताई है, उनके ऐसा करा, उनके अलग कइ दे। अरे रुकमणी, अपनों से अलग कइ दे। गौवा देसवा में पंचायत जटोरे रही एक कहा थे कि बुढ़ऊ हमार बहुत सुधर गए हन, हमार बुढ़ऊ दवाई लियावत, हमार बुढ़ऊ कुल कहत है। अरे तोहसी काहे के ना कहे, जानत कुल हमार हलिया जानत है न। इहे नाते भैया, अरे, अरे, बहुत अच्छाई करे। सामने जवन हमरे संगे परत बस, रुकमणी तोहसी काउ झूठ बोली। सबेरे हमें एक गिलास पानी तक नाई देतई। अरे बप्पा रे बप्पा, वो तो कहत रहे न, हम चाय देइत है, पानी देइत है, दतुइन कराइत है, कहाँ बुढ़ऊ से उठाते बैठाते हैं, हम कुल सेवा करी। अरे रुकमणी, उहै एक ही पतोह हमार आई बा, चाहे बिटिया कही, चाहे पतोह कही। सबेरे आए, ठंडिया में गोड़वा धइले से नाई उठ पाइत। नहवाए, धोवाए, साबुन ओबुन लगाए, नहवावत पतोहिया बढ़िया। कुल करत है। हाँ, ओकरे बाद संझा कहीं पूछे, "बाबू, खाना खाई ले, लियावा भैया, खाना दे, पानी दे।" अरे, कहे, "बाबू, गोड़ हाथ नाई पिराता?" जब कहब, "नाही भैया, नाई पिराता," खाली रचिस मुँहे से निकले पाए, "भैया, हमार गोड़ पिरात बा," तुरंत तेल लेके हाजिर हो जात रुकमणी। लेकिन उही करतब खराब बा, यशोदवा के करतब खराब बा। तब तो बड़ी नगद पतोह बाटे। अब हमइ कहत है बुढ़ऊ तू पतोहू से बतियात है। अरे। ऐसे ही कहि देत हमइ। एकर मा बूढ़े नाहीं ठीक है इनका। अब काव कही रुखमणी, तोहसी काव चोराई हम। अब कौनो ओरी केहू के नाहीं छोड़े भइया। तो भइया हम इहे जाने आए रहे का बतिया बा, बतावा हम चली भइया। बतिया कुछ नाहीं है। हाँ। वो खाली है, उहे बेटवा पतोह शिकायत करत हैं। तोहार तो बहुत अच्छा तोहार कसम खात है रुखमणी, आज तो उनकर यही गोजी, हमार यही गोजी रहे, उनकर उहइ मुँह, इतना फतुरब, इतना फतुरब, इतना फतुरब उन्हई में। उनकर आज हम छठी के दूध निसार लेब। अरे नाहीं, नाहीं, आज हमारा फिर बुढ़िया में लग जाए। जरूरत पड़े तो हम बोलाई। अरे तो हम सही दे आऊ। हम कब सही दे? ऊ हमरे पतोहू गन्हवाई आवता। अरे तू, अरे बुढ़ऊ, बैठे बैठे चापत है एक थरिया, उही पतोहू के मुँह देखा, उही पतोहू से बतियाया। अरे हम बतियाए आए हई, ई हमार उमर समय बा रुखमणी? अरे तो पतोह से ना बतलाए, पतोह से ना बोले तो खनवा कैसे पाए? का कहत है भइया, ऐसे ही हमई कहत है। अब का कही रुखमणी, आई हो तोहसे बहुत मीठ मीठ बतियात होई, मुँहे कुल खिए चुअत बेचारी अरे के। बहुत शिकायत करत है। हाँ। इतनी शिकायत, इतनी शिकायत बेटवा पतोह कहा के बात नहीं। तो रुखमणी हम चली, बहुत ठंडी लागत बचवा, देखा घाम हो, अब जानत हूँ घाम उतना होत नाहीं, गोड़वा दुनो धाई, हाँ। बतास होइ गयो बाबा। अरे बापा रे। हाँ, रुखमणी। अरे आपके मोतिया बिंद होइ गई बा। बतावत रही, कहत रही कि अरे रुखमणी का अखिया में मोतिया बिंद होइ गयो बाबा। उनकर बेटउआ उन्हें मनबई नाहीं करते। अरे हमार बेटउआ में बहुत मानत है। हाँ भइया, बतावा भइया, एक मेहरारू तू हऊ ना, कभो बेटवा पतोहू शिकायत ना किहू। बेटवा तोहई पतोहू बहुत दिन से जानत है रुखमणी। चली भइया। साग सब्जी बाना है, काल देई है। अरे भइया, कुछ हाथ बा? गोड़ कमजोर हो, हम लई ना जाए पाई भइया। अच्छा चल, अब हाँ। फिर कभो आ जा बुढ़वा। हाँ। अब भइया चली। हाँ, ए चल। भइया, हम हाउ तोहार पुअरवा देखवइया रहे, केहू लेके कहे रहा, चल तू देखाई दे तू रच के। चला। चला भइया, भइया, हाथ गोड़ बन्ने कमजोर बा भइया। रुखमणी गलत कहे होई त बताऊ फिर। नहीं, नहीं, गलत नहीं है। जान तू तोहार बाबा कभो झूठ नहीं बोलते। अरे बाबा झूठ कैसे बोली है? हाँ। बाबा के सारी बनाई गृहस्थी बाटे। हाँ रुखमणी, इहे बात भइया, इहे के नाते हम आए, उही छिनारी के मारे इतना मेहनत करई पड़ा हमें भइया। बाप रे बाप। अरे फोन करके बुला लेंगे हो सब लोग। चला भइया, चली भइया। रुखमणी चला, हम धीरे से उठ लेई। अरे बापा रे। अरे चला। माई रे। रुखमणी अपने सहारे नाई उठ पाई थो। उठावे परे का बुढ़ऊ? अरे रुखमणी उठाई दे तू। हम आओ तो अब हाँ, इतना, इतना जैसे ही पकड़ो, इतना ही देखे हो तू ना, पूरा गाँव अरे बुढ़ऊ, चला उठाई, कहाँ अरे। आदत खराब। आई, हाँ। अरे बाप रे बाप। चला, चला भइया, तू अरे बहुत हथवा नीक हऊ। इतना कम पुअरवा तोहर कहाँ भइया? अरे हो बाबा, चाहिए। कॉमेडी हम बनाए हैं और बुढ़वा के रोल किए हैं, कैसन लगत है कमेंट में जरूर बतावत जाए। ई रहिन जसोदा के सहेली रुखमणी। त भइया, उ वीडियो हमार देखत ग होबा, जौने में हम जसोदा के रोल करे रहे और ये बनी रही रुखमणी। त आज हम जसोदा के आदमी बुढ़ऊ, आज आए रहे बूढ़ा हमार, मतलब वो शिकायत करे रहीन, वो इनसे पूछे आए रहे भइया, त ई कॉमेडी हमार कैसन लगा, जरूर बतावत जा। कहो बूढ़ा, बतावा हमार रोल कैसन लगा? बहुत अच्छा। बहुत अच्छा लगा ना? बहुत अच्छा लगा, बाकी जनतन भइया के सबके अच्छा लागे तब तो। तो देखा भइया, जब तू सब बतावत जावा हमार वीडियो कहाँ गलत होता, कहाँ का होत बा, तो वही हिसाब से तब हमरो समझ आए कि हाँ, तू सब अच्छा सीख देत हा, और वही हिसाब से हम वीडियो बनाई, जैसन आप सब कमेंट करत जावा। तो देखा हम बुढ़वा के रोल में कैसन लगत है। देखा भइया। अकड़ ओकड़ बा कि नाहीं बा? ठीक है, तब तक लिए बाय। Bye bye.